पिवाई दे। ये दे दे। हला, हला, ए अम्मा, हाँ। बहुत मारे, मार कर जाइए, तोड़ दे, खाना। अरे, अरे, नो, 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 नो। चल, चल, बुढ़वा, बुढ़वा। मार ना, मार ना। छोड़ दे। बूढ़ा। हाँ, बुढ़ऊ। ऐसा मत। इन्ने बहुत आपन से सेवा करते हैं इन्ने। बेटवा, आपन इतना बढ़िया मिल गए हैं बुढ़ऊ, और का चाहे। ऐसन केहू के ना होई। अरे, गाँव में ऐसन पतोह और बेटवा केकर बाटेन लायक के। क्यों ना आइने? हाँ, बुढ़ऊ। इतना मार तोहार खाना वाना सेवा। खाए हो कि नहीं? खाना वाना कहाँ खाए बुढ़ऊ, थकाई लग बाटे। चलता रज का आराम के लिए जात घरा। चला, ये खटियो बा। हाँ, चला। कहो बुढ़ऊ। हाँ। खटियो हटियो लगाए पतोहिए? लगाए त बा, वही देखत ही। चला, गोड़वा पिराए लाग हमार। गोड़वा ओड़वा थामत ना, अब गोठुनिए ठुनिए बहुत पिराए लाग। हमरे बतास पकड़ ले बाटे। हाँ, बुढ़ऊ। ये ठुनिए धरे बाटे, ये दाहिने वाला। आओ, जल्दी से बैठी थे। अरे बुढ़ऊ, हम कहाँ बैठी? ए बुढ़ऊ, हाँ। पतोहिया ना देखात बा। बोलाई का? मांग ले, तुन बैठ जा। हाँ, जमाना का कहे, देखा बुढ़ौती दाएं अपने बुढ़वा के सट लगे बैठे बा। ए दुल्हना, दुल्हनिया। बिड़वा लियाओ रे। ए दुल्हन। का है अम्मा? बिड़वा लियाओ। का भा बाबू? बीड़ा ले आवा दुल्हन। अरे बापा, जवान नौजवान भीड़ बा कि अम्मा बैठी ते जिंदगी भर या ला अम्मा। दे दे पतोहिए रे, पतोहिए मार बहुत निक पतोह बाटे। और बाबू, कहाँ ग रहा? अरे खुश रहा पतोह, खुश रहा। खुश रहा, खुश रहा। ये अपने अम्मा के नींद दे। ए पतोहिए। अरे, अरे दुल्हन, कुछ का का याद लई हो तू, भूख लगा रात को बाबा मिल तू। कुछ का भूख बहुत लग गया, टहर घूम का आए है। तो बहुत लाए। हाँ। रुका अम्मा लेके आवत है। कुछ लई आओ तो खाई आता है। बुढ़ाई बुढ़ाओ। जाए। पतोहिए बड़ी सोना बा, कितना सोगार देखा है, हमार तोहार गोड़ मिजहिला। हम हर के नाई तबे हमार और गोड़वा मिल जाए। अरे बुढ़ऊ, ऐसे हमसे पतोह हेरत रहे, हम ऐसे एक मिली है। सोना मिली, सोना। हमार से जीवन पार कर दे। आराम से पार हो जाए। जवन चाहत रहे हमार से वही जीवन पार करे। इहे बा बुढ़ऊ, कौने गाँव के मेहरारू एने बिगड़ावे इन्हें। इहे तो बतिये रहा था, तू नहीं चुगलखोर है। आपन बेटउए न बिगड़िया है। दो बेटवा हैं, देखा कितना लाइन पाइन से। बहुत आशा बा, बिगड़ ही। आशा तो बा बुढ़ऊ, लेकिन जब पतोहिए ना सही से रहाई दे तब ना, जब अगर केहू चढ़ाए से ना आए तब ना। कुछ ना हो, टेंशन का लेती है? देखत हूँ गोड़ नीचे आई। देखत है बुढ़ऊ। गोड़ नीचे जात रहीन। हाँ। फरक देन आए तब। बुढ़ऊ तोड़ा तो ये गोड़वा बहुत पिरात है, का बताई। अबे गहीन खाए भी जा। ए पतोहिया। हाँ अम्मा, बस आलू बैठा है, आवत है लेके। अरे जल्दी ले आउ ते पानी आलू, भूख लाग बा। बस अम्मा, नकोल भाई दू ठो और बा, आवत है। नकोल आराम से। हमार अम्मा भुखान है, का बताई, हमें अगवे कई दिन धरे चाहत रहे। अरे हमरे अम्मा। बहुत सेवा करत बा। पतोह बहुत निक पाए गए बुढ़ऊ। ऐसन पतोह लाग के बात ना। सुबह रहाई देह खाए, फिर दोपहर जुगाड़। चलिए अपने अम्मा का आलू दे दी, पता ना कहीं कहाँ गए हमरे स्वामी जी। लाए अम्मा। अरे मोर पतोहिए देखा आलू उलू लेके आएगी, अब कितना हमारे से बहुत आलू लेते आई हो। अरे बाबू रुका रहा, अबे पानी लेते हाथ धो ले, कहाँ से आई है घूम टहर के। पतोह कितना संस्कारी बा। धरे पानी, धरे खाना। और के कैसन पतोह मिली हो बुढ़ऊ? केहू ना मिली। रुका रहा बाबू, पानी लेके आ गया, ताजा पानी। यही रख दे, हमसे धो लेते हैं। अरे बस, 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 रहा इधर, रहा पतोह, तोरी के नाई के बा पतोह। रच, रच छोड़ा, बस, बस करा। बस धइ दे हैं। फोटो छोड़ दे, नहीं फोटो। बस, बस, बस। अरे कलुआ के पतोहिया रहा था, पता होता। कहाँ गब कलुआ? गाँव ही कतहूँ। पूड़ा उला पहले तू खाइ ले। जा अब पतोह जा आराम करा। जा तू आराम कर। खा ले जा, कौन चीज की कमी होई बताया। आलू ये बहुत ज्यादा बा। खाए नहीं आवा, कहाँ बहुत ज्यादा बा, हमेशा तू ज्यादा। तीन अलुइया ले निकाल धइ दे। बहुत ज्यादा। अरे खाए नहीं। खराब हो जाए। खराब हो जाए। धइ दे। बस जा, धइ दे। ये छोटका वाला फोड़ा। तू खिया। अरे हम खियावत है बुढ़ऊ ना ला। हाँ, अरे हमार बुढ़ऊ। बहुत नीक बा। ले बुढ़ऊ। ला हम खियावत है बुढ़ऊ। अरे बुढ़ऊ, इतना तो प्यार करता है। हाँ। ला पहले तू खा बुढ़ऊ। ला पहले खा बुढ़ऊ। अरे तू अपने हाथे जिन खा, हम खियावत है न बुढ़ऊ। ला तू खा जा। बहुत नीक बना। हाँ, बुढ़ी, बहुत नीक बा। बहुत बढ़िया बनाए बा। अरे बुढ़ऊ नटाइए मत कतना है। अरे, अरे, तू खा जा। अरे, थोड़ा और, थोड़ा और खा ले। बस, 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 पेट भरा गया। बस, और खा ले। हमरो पेट भरा गया बाबा। हाँ, जा, धइ जा। पनीर ले आओ बुढ़ऊ। पी ला। बहुत बढ़िया आलू बने रहे। बुढ़ऊ पहले ना है पानी, बुढ़ऊ हम पी लेबै। ना है बुढ़ऊ, हम पी लेबै। पानी पी ले बुढ़ऊ तो। बुढ़ऊ पानी पी ले। पी ले, पी ले। बहुत बढ़िया आलू रही। एक दे दे ले जाए, धई दे का? ए पतोहिया, एका धई दे पतोहिया। अलुइया ले जा दुलहिन। पेटवा भराइ गे। का बा अम्मा? एका धई दे बिटिया। कैसन खाऊ ना? बस पेट भराइ गे, बहुत ज्यादा ले आए रहो तो। ए, दूध निकलवा दिए, खाए ले होता, इतना छोड़ दिए। ए, बहुत हो गया। बहुत हो गया अबे दुलहिन। सुबेरवा इतना खानवा खाए रहे। रहा दे, स्वामी के दे दे भाई। हाँ। ए, कलुआ और नटू के पता बा? पता ना, दोनों जने कजनी कहाँ गए हैं। अच्छा, बुढ़ऊ बोल रहा, बुढ़ऊ बोल रहा। उन्होंने कहाँ गए हैं? गए होइहैं कमाए धमाए, बुढ़ऊ। नहीं कहा था हूँ। ओला रहा। का होला रे? ओला रहा, गोड़ ओड़ मीज दे, बुढ़ऊ बहुत थक गा होबा। गोड़ तू रहा है, तू मिजबू। ओला रहा, नाई, नाई, बुढ़ऊ तू ओला रहा। तू रहा नहीं। अरे तू ओला रहा ना, हमार सेवा करे के फर्ज है, बुढ़ऊ ओला रहा। बहुत थकाई लग गए तोहरे ना। बहुत सही बात, अब रहा आदमी जाए के। अरे नाई बुढ़ऊ, अब चालू किहे है। इहे तुम्हारी वाला। बाटा हमारा आसान बना है, पतोहिया हमहू के एकदम लाई दे बुढ़ऊ हो। बहुत बढ़िया करता हो तू। इहे वाला ठेहुनो पिरात, इहे रच मीज दा, बस। ए बुढ़ऊ। हाँ। एक हमार बहुत मन कहत बाटे। का? गाना सुनाई दे तो एक आखे बुढ़ऊ, हमारा दिल एकदम खुश होइ जात है। तू गाना सुना? हाँ बुढ़ऊ, अपने जवानी में बहुत गाना सुनत रहे बुढ़ऊ हम। एक आध गाना कौनो सुनाई देता। बूढ़ा? हाँ। अरे गालों जैसा गाल नहीं, अरे वाह, पाउडर बुढ़ऊ। का दिल करता है। अरे वाह। ए बूढ़ा, हाँ। ए बूढ़ा करिखा लगाइला, अरे वाह बुढ़ऊ। फिर नाई है जवानी। वाह ए बुढ़ऊ। बूढ़ा करिखा लगाइला, हाँ। फिर नाई है जवानी। आँखों जैसा आँख नहीं है, काजल का दिल करता है। अरे वाह बुढ़ऊ वाह। आँखों जैसा आँख नहीं है, काजल का दिल करता है। वाह बूढ़ा। ए बूढ़ा करिखा लगाइला, अरे वाह फिर बुढ़ऊ। नाई है जवानी। वाह बुढ़ऊ वाह। हमरे गानवा ना आवत ज्यादा। अरे बुढ़ऊ, हमार इतना गाना सुन के एकदम खुश होइ गए बुढ़ऊ, हमार एकदम आत्मा एकदम खुश होइ गवा। अगर मिले बुढ़ापा तो ऐसे मिले, मन से मिलबे न करे। अब रहा है गोड़वा में। अच्छा। बहुत गाना आवत रहा कुल, दिमागवा कमजोर हो गया, भुला गया है। बुढ़ऊ उठ। नहीं तो का, बहुत नीक नीक गाना। अच्छा, ठीक बुढ़ऊ। ए बुढ़ऊ। हाँ बूढ़ा। पतोहिया बुलाए देता, लड़किया के रख देख ले, तेकर बाद हम लोग संतुष्टि आई जाते, कहाँ बाटेन। दुल्हनिया। हाँ बाबू। आ हियाँ आओ ता। का बा? हियाँ आओ। बुला, यही आवत बा। का बा बाबू? कहाँ बाटे नटुआ और कलुआ? गा होई खेते में। खेते में गवा बा? बोलाए दे, तुमसे देखे चाहत है रे तन्ने के। का घबड़ान हउ अम्मा, आवत होई। बेटवा है, ओन्ना थोड़ा ख्याल करे पड़े, नालायक वालायक की तो नाय करते हैं, कतई जाए गांजा दारू तो नाय पियत है। नाही, ऐसन कौनो नाही है, दुनू जने नाही है। दुल्हन, तू लड़कियन ना जानबू आजकल। पैसा वैसे कमात है कि ले ले। अच्छा रुको, बुलावत है, हम फोन करत है। हाँ, तो कह दो पैसवा आज हमहिन के दे। चलो ठीक बा बाबू। हाँ, सही कहे ना? हाँ बुढ़ऊ, का करब, पैसा जाए मोबाइल ले ली, फोन लगा दी। यार भैया, का हाल बा? ठीक बा भैया। और? सही बा, आज यही तू ही मजा करता है। बाबू तार शादी कराई देहन। का मजा करता ही रे? बाबू तार शादी कराई देहन, तू तो मजा करता है। तो सरऊ हम शादी ले आए होई गिरे, शादी ले होए हमार। अरे तो बाबू उस मौत से कब मारो शादी उदी होए? चल, चलत ही बाबू से बात करत ही तोरो बारे में, तोरो शादी उदी हो जाए, देखत ही तहूँ अब छलकत है। हाँ, और का राजू? हाँ। तो भाई, यहाँ करवाबू, तारे जिम्मेदारी बा, कमाए माए के हमने का खाता तोड़ ये का के गाना ना गौती रे? हम गाउँ गाना गाओ, तोर सामने हम गाना गाओ। गाई हमहिन का? गावा, गावा। अरे दुलहिन रहई बीमार, वाह। निरहुआ सटल रहे। वाह, वाह, क्या गीत है। अरे दुलहिन रहई बीमार, वाह। निरहुआ सटल रहे। का गीत है। मंगर चाहे सोमार जाके डटल रहे, मंगर चाहे सोमार जाके डटल रहे। अरे दुलहिन रहई बीमार, निरहुआ सटल रहे। मस्त गाना गावत चलता ही आज ये सुनाई। सुनावा भौजी के। और क्या? भौजी बहुत मस्त लिया या, लेकिन भैया तू माने के पड़े। तो लागत हमरे मेहरारू के ऊपर तोर नजर बा, हमें ऐसा लागत बा। यार, ना, ये बती बात है। तो सारे गलत नजर से तो देखत है हमरे मेहरारू। नहीं यार, नहीं। चला यार, जाना जाए। अरे राम रे। रानी, तू कहाँ रहू? गीत बाटी, कब से माई बाबू पूछत हैं, खियाल बा? अरे, अगर हम कामे रे, हम कामे करे, ना कमा। पैसे निकालत जा, माई बाबू कहेन पैसा मांग चाहे। अरे। दे पैसा दे। दे दे भाई, पैसो जौन ले आ। अरे, पैसा तो ना मिले, अब कामे से काल मिले। तब आज कवन जवाब देबे? अरे, कुछ कहि दू। का कहब? बताए दू, कल पैसा मिले। हमें देखे के बाद तोहार मन अंतई जाए लागत है। ज्यादा मत बोलो तू। और तू छोटकऊ? का भौजी? हम का हो भाई, कमाब, जाओ बा मालिक लगे कमाए के ले आओ, जौन करे काम हिसाब लेके आओ। तब हम का करी? तब जा, जा, तुहिन समझावत जा, हम जाब हम ना बाबू माई के लगे। मांगतन का पैसे? और का? ना जा, अब्बे जा, पैसा लेके आवा। अरे कल पैसा मिले दुलहिन, कहाँ है तू टेंशन ले आऊ? हम जाते बाबू माई से मिल लेब। जा मिले, जा मिले तो बताई। अब मिले ना, हिसाब करवाए ले मालिक से, तब देबे जानता भौजी, तब तक बाबू कैसे मनावत रहा है। हम का करी, जा, जा, वहीं बतला, जा, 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 हमरे पीछे सटा, हमरे पीछे जिन लागे। जे, जे। हम बहकाई लेबे। जाके हम बतला लेते बाबू माई से। हाँ, जो। चल भैया, माई। तैं बता लेते हैं। आए तो गए ने। काऊ आ गए। खुश रहा बेटवा। बाबू। खुश रहा, खुश रहा। खुश रहा बेटवा। वाह, कल्लू तो बेटवा से के देखे बड़ा दिन होइ गया रहा, आज के देखा ही चाहत रहे। तो सही एक दाएं घरे ओरे रहता ना, हरदम कमाइन कमाइन परा रहत बेटवा। बेटवा कमाई माई भवा बा? बहुत कमाई भवा बाबू। अच्छा। लेकिन पैसा ना मिले बा। कहिए दे मलिकवा तो कल का सार, कल का देब, कल देबै। कल दे बेटवा। हाँ। पैसा। कितना कमान है बेटवा? कमान है यही, एक कमान 100 रुपये में कमान है 200। इन्ने 200 रुपये कमान है। पैसा बेटवा इन्ने ना देखते हैं का आखी। हम कमान इन्ने 500, 600। तो यानी छुपा रहे हमसे ने? छुपाउब नहीं, हमार ले लेते हैं तब बाबू। ये हमार बेटवा बहुत सही बात है। सही बात है तो। अब आए, दारू वारू पी ले जाते हैं। लागत है, ये कुछ गद्दारी करते हैं। नहीं भाई, 1000 रुपये कमा रहे हैं हम। हाँ। 1000 कमा रहे, 500 ही कमा रहा है। अच्छा, ठीक बा, का करबा, बुढ़ऊ पतोहियो खर्चा देखे चाहे ना। इनकर पूरे पैसे ले ले। हमार पैसे ले ले। और का ना लेबा? बहुत बढ़िया पतोह बाटे, लेकिन इन्ने कुछ बिगड़ा, मैं इनसे ला बिगड़ा जात। बुढ़ऊ इन्ने बेटवा बहुत सही है ना। पैसे दे। अरे, अरे बाबू, तो एकर अबे बियाह शादी नहीं आवे, बेसी ज्यादा ला, हमसे थोड़ा कम ला, हमरे लड़के बच्चे हैं, थोड़ा देखभाल करे के बा। पैसे, तोर पैसे कहाँ बा? हम पैसवा लियावत है, लेकिन अब कमात मात नैंसी ले, हम कैसे लियावत? अच्छा बेटवा, तू शायद दारू गांजा तो ना पियत आत के? नहीं माई, हम नहीं पीत कुछ। दारू 100 रुपये मांगत रहे हमसे। करे, कब मांगत रहे रे? मांगत नहीं रहे। कब मांगत रहे हम दारू? मांगत रहे रोड पे। ए भैया, ज्यादा मार झगड़ा जिन करा, गाँव वाले सोचत हैं न मारते बेटवा बहुत नीक है। बेटवा, उ सही कहत बा। सही कहत है, ये बिगड़ गया है, इनका पैसा भौजी देत रहन चुरा चुरा में, इनके देखे रहे काल कमरे में। बिगड़ गए रहे, हम बिगड़ गए रे। देखे रहे, दे रहे। अरे ना, ये बुढ़ऊ इन्ने अब लड़का है, इन्ने बहुत सही है। अगर वैसे इन्ने के देखा था, पैसा कौड़ी देत हैं तब कमाई के। इतना बढ़िया सेवा सत्कार। जा बेटवा, जा, जा कमा दमा, बिहान जवन पैसा है कमाई के दे दे, जा। ये सार कमी जब हम कितना सुघर, कितना नहीं कही। हाँ बेटवा, हमार दोनों एकदम निक है, बिहान बेटवा। हीरो जैसे बेटवा हमार हैं, देखा। माई हमको ज्यादा नहीं कही, ये सार बेटू बाबा। भाई बेटवा दोनों जाने हैं, सही याद गया। बिहान पैसा देवा ना। जा बेटवा, जा, जा, जा देख ले, मार से काकी एकदम जुड़ा गयो। बिहान दिए पैसा। जा। ठीक बाबू, चल, चल। चला, चला बेटा। खुश रहा। बेटा, खुश रहा। जाई बाबू। जा बेटवा। बाबू, हम एक चीज कहे चाहत रहे, ई कहत हमारा शादी कराई दे, का होई अब? अरे बेटवा, बहन कर उमर कम बाटे, ई झूठ जिन बोला बेटवा, इमा लड़के इतना ठीक, काहे तू इतना झूठ बोलता है? कहत रहा तब कह दे। ओए बेटवा, अब तू इतना अब लड़के के हमरे परेशान करता है, चल रे, चल। का बहन की है? अबे ई शादी लायक भवन ना बेटवा। जा बेटवा, जा, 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 टारत जा। चला पैसा लेके आए हम तो। आज माई ओई दे दे जाए। हाँ, थोड़ा दे दे माई ओई के, थोड़ा का पूरे देवा बेटवा। ठीक बाबू, पूरे ले लिए। जा, जा। और का पूरा लेबे करे। जा, जा बेटा, जा, जा, जा। और दुल्हनिया देखे बेटवा के ख्याल किए जा, बहुत ख्याल करत हमार चाहे के। हाँ भाई, पानी वानी कुछ ना दे। अरे बेटवा, कुछ ना दिक्कत बाटे, जाए दे, ओकरे में दुल्हन आए बाटे, तोहरा वैसे होए। ठीक। दुल्हनिया, ए कलुटिया, आलू लिया। पहले तोहरे सब काहे, पहले हम लेके आई ही। ई चार हाथ हो धोया, जा हाथ धोई के आवा। हाथ धोई के आए, जाना कुछ कही का होता है? दाम से ही चपकी। ई चार आलू से पेट भरे, तू तो खा ले अब कलूटा माई। खट का ये भला 10-20 आलू। पूछा है, अबे कुछ खाना है, ये बोला था। झगड़ा तो मैं हमेशा करे भी, तू गिन लाग रहा। 10-20 आलू रखे हो तू। पेट आग मरा रहा है तो सबके। मरा रहा है, समझे? जा खा, चाहे जिन खा, हमसे का उफत पड़े जा। जा ठालू रख। जवन बा खाए को खा, ना दियो हमें दे। हट, छोड़। खा ले जा। बैठ। खात है तो और चलवाए दे। ये अगु ना कर दो काले से। आ यही खर्चा। ए, जिन छू। ले तो ये आलू। खा, खा, ओका खाए ना खाए देता। खा हो तू। हौहार बन गया, देखा है, हौहार नहीं, ये चापे ले आ गए। नमक ऊपर से गिरा जात है। आज इतने तेज खा, देख ला, हम इसे खाता है और इतने तेज खाता है ना। कहो तोरे रच्चो लाज शरम बा, छोट भाई है, ई रच को खाऊ ना देता है। जे करे लाज शरम, ओकर फूटे करम। आए देखा। लेते ले ले। और का? खाए ना देता है। काम में करत ना, ये घरे पैसे ना देता है। वापस खा ना, ना तो मैं यह छोड़ नहीं। आलू खाए सर। और कहाँ खा भाई? वो तो देखा था पूरे हिट डाले यहाँ। हाँ, सुगरी नहीं मुँह बनाए ले यहाँ। देखा, देख ला, देख ला, मारते हैं। काहे मारा हो? ये साल क्या वो काय? देख खा ले। अरे! खाए, खाए। भूख लगा, हम ज्यादा खटकाई यही। तबे त पगार माली एक देते ही ना खटकाई है। 1 रुपये ना लेना ना देना। ले। हम खाए क्या हुआ, घा पता नहीं में। ला तो यो हेज दा, हेज दा। ना खावे तो बहुत तीत लागत है अलुए ने। ए, शुगर खाते हैं। कहावत ना कहावा, बकली अगान सारी तितान हुए तो सब खाल भाई बे। आलू का बहुत तीत लागत है। यह ठूस लेता नहीं, यह ठूस नहीं आ सकता है। तो मुंह तोरे होता लगा जैसे हगन नहीं है। पानी लिया क्या? दुल्हन, ए कलूटा। काय आए ना टाइट फाड़ता है। अरे पानी लिया तू दुल्हन। ला पिए। हम आऊ लियावा। हम ना पिए पनिये। हमें नया पानी चाहे ना। तू खा। का जुठारे ले आगा, सहूर बुद्धि रहते तोहरे बा। अरे का कुल पी डाली, हमें न मिले फिर पानी। हमें दे रहा है, पियाऊ ना बिया। लेके आवत है देवर, रुका रहा। ना। ना देखा भाई, सोवे लपटी आई है। सोवा दिन चलक पैसा लिया के बाबू दे बाटे। और हम आउक लेते आए हैं। बाबूजी के देबू टिकुली उकुली लेही, सेनूर ओनूर फिर से लगवाई, तो ही शादी करता है इनने। टिकुली लेबू? नाही, ना ले भाई, यही एक ही लगाओ जिंदगी भर। पायल ओयल लिया आई है। हे बा, आज 20 साल हो गए, ये देहे हैं। कब तक एका पहनी? दे धागा। धागा ससुर, उतरा 20,000 का, तोहे का मालूम? आज 20,000, 4,000 लिया, देख, 20,000 का आवत है। बताओ। तो आज टुकली, सेनूर, लड़किन चड्डी, बनियानी देत देत हमार तो जिंदगी बीत जाता है। भाई, सही बात है। बहुत लड़के खरीद लिया, एक देन देता है ना। बोल उठ जिन, तो आज तो दादा ठोआई ले हो, का करी हम, कहाँ जाई है, मांगता फांगता है, कुल पहने जैसे। बोले तो जिन तू, का हुआ रहा? वो तो जिंदगी हमार जान लड़के बच्चा में। जिंदगी जात बा। जा चापी तो का बियाहवा करे रहा? बच्चा बच्ची कहीं बाबू चड्ढी घटी, कौनो कहीं बनियानी घटी, कहाँ से देई इतना? और सही बात। दुकानी पर साहु कहाँ से? कमाई का करबा जिंदगी भर? हाँ, तार बाबू पहुँचावत हन कमाई के। वो नहीं, हम केहू का अपमान ना करते, बकवास जिन कर, हम जाते कामे। हमार बाबू माई जवन हन और ये तोहरा बाबू माई हमरे लिए भगवान हन। उसे विवाह डलवा भाई झगड़ा के। अच्छा, जा, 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 तू दुनू जने जा, दिमाग के जिन सनका बा। चल रे। और पैसा लिया के दे दिए, कह देता ही। जात है काम में कुदरी उदरी कतौ बात देबू भौजी। देखन ना यार, एक दिन झगड़ा करके बहन खास फुसलावत हन। अरे, एक कुदा दे जाए मालिक काम करके थोड़ा। और तू कहाँ जाबा? तू ना जा सकता है? अरे, दुल्हन जाते थोड़ा घूमे टहरे रखिए। हाँ, घूमे टहरे। कुदा दे जल्दी से कह। दा जल्दी जाए उधार दे। ना हो भैया। हाँ, उधार सारे के। बाबू के रुपये से तोप दे। जौन गुप्त रोग भय बाटे, वो ठीक हो जाए। हला। और के? जे हम जाते घूमे यहाँ, जे मालिक काम कर जाओ। और पैसे घूमे अब जाबे? चुप रहो, पैसे लिए कुल बाबू के दे दे। ठीक बा, ठीक। हम जाते घूमे। हमार कुछ कमाए माई बा ना, जौन कमाता है कुल बाबू माई ले लेते हैं, भैया जना भौजी के पीछे उड़ाई देते हैं, उनका ऐश करवावत हैं, हमारा ई बहुत गुजारा कैसे करब, का करब, शादी करब अकेले कमाई के। मालिक कहाँ गए? देखात ना पैसे ले। अरे मालिक, नमस्कार। कौन है रे? अरे मालिक, नटुआ। हाँ मालिक। कैसे याद के रे आज? आज मालिक ऐसे याद कर ले, बहुत इमरजेंसी रहा, बाबू के गुप्त रोग भई बाटे, आए रहे हम पैसे कमाए के चक्कर में, थोड़ा सोचे आपके याद करे, तब आई गए। अच्छा, अच्छा, अच्छा। चल ठीक है, कौनो बात ना, 2-3 दिन से देखात ना आए रहे। वह बाबू हॉस्पिटल लिया गए रहे ना। अच्छा। हाँ, आए काम करे, कौनो काम होए बताओ मालिक जी, हम कह दे, 10 पैसे दे दे चाहत रहा बाबूजी के। काम तो बहुत बाटे निखिल, ते 2-3 दिन से दिखाने ना आए, कुल देखत है, खटत है हम अकेले खेते में। चल कौनो बात ना बा, जवन कुल टमाटर वाला खेत बा, कुल जे गोड़ डाल। ठीक, ठीक, ठीक मालिक, जाए गोड़ दे। ई जवन टमाटर देखत है ना, हाँ। एका कुल लेके जाए भियान मंडी में बेच गया है। मंडी में? हाँ। ठीक। और जवन कुल पैसे होए हमरे फोन पे में मरवाए दे। ठीक मालिक, मरवाए देबे हम। और टेंशन जिन ले, पैसे की जरूरत पड़े बताए। पैसा जरूरत पड़े हम आपे के लगे आओ मालिक। हाँ, चल, हमार बाबू ठीक हो जाए, लेकिन ऐसन गलती आजुक बात जिन के कभाव। ना मालिक, कबो न गलती होई। हाँ, चल जे, ज्यादा रहम जिन दिखाओ। ठीक, ठीक मालिक। का बताई बाबू के साकरनी कहाँ सोई जात चमरपन रोग, उनका ठीक कराए दे, पैसे दे, और जवन बाटन मार बड़का भैया, वो तो भौजी के साया में उड़ाई दे पैसे, कुल खल्लास कर देता है। ओसे रोगही माई, बूढ़ा रोगही मार बाबू, वो पैसा में दे पड़े। का बताई हम, कौनो बात ना, इन्हें सदिया होए के बाद बहुत चाप आप सबके। पहले मेहरारुआ आवे तब इन्हें बबुआ सदी करौबे करी। उन्हें कमाई ना दे, सदियो न होए, मार राणा ही मर गया हम तो। क्या बताई, इतना खेत गोड़ एक बा, पैसे है, रच्चा ना और खेत इतना, बाबू बाकाय देव की। वहीं में रच के जाओ, रच के उड़ब जाओ, महू। अरे बुरी बपाई तो बहुत मेहनत रहा करे आई है और ये धाई रेस गोड़स गोड़स। चक्कर जैसे आवत है। अरे साहेब, अरे नाटू, आ गया? खेत देख लें, देख लें। हाँ, गोड़ात गवा बाटे। पूरा खेत गोड़ देई, और ये वाला काल बेचे के बाटे। हाँ। पूरा? हाँ, हाँ, हाँ। ठीक बा मालिक, पैसो दे दे, जाई घरे। अच्छा, अच्छा, पैसो? हाँ, दे दे थोड़ा। ला पकड़ा। 200 रुपये काल मिले। अरे साहेब, 200 रुपये काल देही आप, दे देते ना आज। 200 रुपये काल मिले ना है, अगर पैसे पूरे दे दे, काम पे ना आउब तो। अरे मालिक, आउब, रोज आउब ना, अब तब करब, दे दें, दे दें। ना, अब कुछ ना मिले, अब जा। इतना पैसा बा मालिक साहेब। पैसा ही काम भी दुआ है। ए, का खाऊं? अबे कुल देखत हा ना, अबे दवाई ले आ छिड़के के बा एम्मे कुल। अच्छा। गोड़वाए है, अब एका भरा बा एम्मे कुल दवाई छिड़के के बा, ओकर पैसा है कुल। अच्छा, ओकर पैसा है। हाँ, काल आउबा कुल बेच के, जब एका कुल बेच के आउबा हमरे लगे, तब तोका 200 रुपये जौन बा, ओका देबे, और जौन एका ले, एका 100 रुपये देबे, जौन बेचबा एका ले जाए। ठीक, तब 200 रुपये काल देही? हाँ, हाँ, काल 200 रुपये मिल जाए तोहार। का बताई हम, चला ठीक मालिक, चलता यहाँ। चला, चला, चला। का बताई मालिक साहेब, तुम्हें फंसाए देन। अब 200 रुपये ना देहेन अब। बाबू, अब चपही गई सार, कमाई जात है, कहीं का झांगा मांगा लेके आवत है। उन्हां सर, हम करे सर जाबे नहीं करब, अब कमवे करब, दूसरे मालिक के पकड़ब। चला, ई तो बाबू के वही चड्ढी में खोस देबे, जे कैसे मतलब बाबू 300 रुपये पे आई जाई, जवन करब कर अपन। और के? का रे कलगुए? हाँ मालिक। का रे, ई बकरिए जवन है न, ऐसे हर हर मड़रात हन, कुछ खाना और राशन पानी देबे उन्हन के? वही बनवत है मालिक, वही खाना बनवत है उन्हन के। कहिए बनउबे दोपहरे? बन गया मालिक, बस मालिक खियावत है तुरंत हम अब्बे। हमरे रहत में काम चोराई बिल्कुल नाई। ए मालिक ला खियाए, बकरी बलबलानिन की। नाहीं तो पैसे में कटौती हो जाए। चला खियावा। और कलूटा माई, ला खा, खा खूब, खूब हीच खाऊ, तो उन्हों निकल जावे, इतना, इतना, खा, ला, हे ला, हे चला दे, ला, खा। साले भर में बोकरी बियाइले बाबू, फोक फोक बकरी बियाइले बाबू, फोक फोक बकरी फेंकत बा मालिक। मालिक टेंशन जिन ले, इतना खियाए साल भर में 10-10 बच्चा देही। ठीक बा, देखब तोहार। बोकरिये तरक्की करत है कि तू तरक्की करत है? ए मालिक खिया दे, तरक्की कर देही ना की। देखब। खेले खातून बिलियानू, तू सब का बैठी हऊ? का लखत हऊ? खा। मालिक कड़कड़े नोट दिए लेकिन आज। ला, अबे तू सब बाकी खियाओ, है ना के? बढ़िया से खियाए। ला, खा। खातून बिलियानू, का लखत हऊ तू सब? खा। के रे? आए ते एका लेबू का, एका? मालिक वहाँ बहुत मारी, रेत कमाई खात जाए। कुल खाए खाए तू सब चुकाई देत हऊ, खा। का रे सोखा खियावा का, ओमन कुछ डार। अरे मालिक डालत का तू भौरी लगाई खाबा का? खियाऊ। के मकोई बनाई दे, मकोला। और खे, और खे। मालिक है, देखा, हिंचत अहिन। हाँ, वैसे खियाओ चाप के। कलगुआ। हाँ मालिक। फटाफट काम खतम कर जाने। ठीक बा। तुरंत ओकर दूसरा काम देत ही है। खिया दे मालिक, खाए लीने ना। हाँ, चल। आओ है ईंटा ढोते। जिंदगी में यही कुल करे के रही के रहा। ईंटा ढो, ओकरे बाद तोका खाद ढोवे के बा है। ठीक बा? ई मालिक की ढोवे के बा? हाँ, कुल ईंटा एहर सोहर धई दे, और परसों हर फिर एहर धरे के बा, ठीक बा ना? अरे मालिक, इतना जिन ढोआबो, ऐसे हम एकदम चुसाई गए ही। त फ्री में लेबा पगरवा? ऐसे मेहरारू देखता, कुल चूस लेगी हमार शरीर। मेहरारू चुसबई करत हिन भाई, यही के नाते हमें भाग का आई है। का करी, 10-10 ठे लड़के ऐसे ना सेठ बना बाटी जा ना। 10-10 ठे लड़के बच्चा हो गए मालिक, का करबो, का करी, कहाँ जाए कुल? गरीब शरीफ मनई तोहार से सोचा ही ऐसन बा है। हमरी से कि नहीं आ रहे है। ऐसे ही बनबा, 52 ठे पैदा कई के। चला ले चला हट। तनी से धीरे धीरे जिन करा और तेज चला। चाप के उठावा ईंटे। मालिक, ज्यादा हम खट ना पाउब। ऐसे पगार लेबा? जवानी कैसे हमार चली जात बा। मालिक, हो ईंटा ओका साइज कर, सीधे कर, सीधे। एक ईंटा एहर तो 1 इंची एहर और बहिने, तोहार पैसे एहर सोहर इंची इंची होए लागे, बताई देता ही है। ओका बराबर करा। जौनी दिन ससुर मालिक हम बना। बराबर पैसे चाहे, बराबर काम करा। हाँ, हिले ही नहीं रच्चल। मालिक, अब पैसा दे। चल ठीक बा, तोरे काम से आज हम कुछ प्रसन्न ही। आज तो पगार थोड़ थाड़ लेन ले जाने। ले। बहुत तगड़ा तगड़ा नोट ले आ मालिक। ले। एक और देन मालिक। तई सारे न पैसे देख तो ना, गरीब मनई ने पैसे देख लेबे। अरे मालिक, कोई से दे देता नहीं। हे हम से ले लेता ना। है ना ला। बस, अब ऐसे एक पैसे ज्यादा न कम। 600 रुपये। चल फुट ले, भाग अब, चल। का हुए मालिक, 600 रुपये में? चल फुट ले, इतना बहुत बाटे तोरे गरीबन के लिए। ठीक मालिक, चलता ही। चल। इतना खटे है, का बताई। चली 500 रुपये मेहरारू के दे दे, और 100 रुपये मालिक दे दे। अरे! का रे, तू आ गए? हम तो ऐसे आए घर, हम करे मालिक ले, कमो कर जगह पुरान के मालिक ले गए अपने। आ गए काम करके? चल। कितना के रुपये पाए है रे? पाए हैं हम। तो मजे तक पैसे पाए है ना? नहीं, आज पैसे नहीं पाए रहे हम। पैसे नहीं पाए हैं? और क्या? झूठ बोल बा तू सब। झूठ नहीं बोलता ही हम। चल दे बाबू के लगे बिल का, हम अबे आवत है, हाँ? आवत है अंदर, बस आवत है, तै जे। खुश रहा बेटवा, खुश रहा। खुश रहा नाटू बेटवा, और कैसे बाटा? ठीक बाटी। कमाई माई का गया बेटवा? पैसे? ए दे ना, मालिक से हिसाब के मांगे हैं। पैसे वैसे दे बेटू का। ये मार बेटवा देखा कमाई के लेके आए बेला। कै रुपये बाटे? ला बुढ़ऊ, 200 रुपये काल दे भाई। अच्छा। अब इतने दे हैं। अच्छा, ला बुढ़ऊ, ला इतना दिए बाटे कमाई के नाटू। कैसन 300 रुपये? अबे 200 रुपये काल दे बाबू, तू समझता ना, चापत रहा था हमेशा ही। मलिकवा ज्यादा मतलब? टाइट बा का? हाँ। मिल लेके आए एक दिन ओसे? नहीं मिला जी, हम मिल के आराम से लेके चला आओ। चला ठीक बा बेटवा, जा। जाई खानो खा ले, हम काम के क्या है, भूख लाग में। जा बेटवा, जा खाए ले। 300 रुपये बा, चला बेटवा, तू जा खाए ले। नाटू, उ कहाँ बाटे कल्लू बा? कल्लू का है मेहरारू के लगे। अच्छा जा बेटवा, हम बुलावत है ओका। ठीक। यही सही बात है। यही बात बेटवा के लाग बा। और अच्छा, मैं रख दूँ। हाँ, और के रख? लानी, ए कलुई, कलुई, तोरी झम। टोलरी राम से, राम का राज रखा टाऊ तू। का करी? कमाई का ये तो है, कुछ इज्जत पानी करे के हमार, तू अबे ओलरी हऊ। हमार कमाई देते ही यहाँ ना। अरे तू हमार रानी हऊ, लानी। हाथ हटावा। छुए तो जिन। गन्ना हाथ। हाँ, बम नहीं। पैसे कमाए के देखा। हाँ, बा। 500 रुपये की तै ले ले, 100 रुपये बाबू देख बहकाए देबे। हाँ। 500 रुपये रख ले, बताई दिन, लैट्रिन चड्ढी बनियान भी दे, और तोर केनो कुछ नहीं, कुल रख ले, ठीक बा? हम जाते 100 रुपये बाबू। ए कल्लू बेटवा। बाबू, भाई आवत ही। आई जल्दी आवता बेटवा। जल्दी आया। कहाँ बाटा तू? आवत ही। आज लोकेशन में तबीयत खराब बाटे हो। अच्छा, बुढ़ऊ। खुश रहा बेटवा, खुश रहा। खुश रहा। का आऊ माई, तै कैसे आई? ठीक बाटी बेटवा, तोहार पता होता ना चला बेटवा। अरे, अरे, थोड़ा वैसे काम रहा, थोड़ा पैसे वैसे काम करे के रहे। थोड़ा तबीयत खराब चल, पैसे वैसे ले पैसे ज्यादा ना मिले बाबू, थोड़ा बहुत मिले बा। कितना मिले? कितना मिले बा? देखिए, जेबो में जितना जेबो में हमरे हो, उतना ही बा। देखी। हम एको रुपये चोरी ना करी, सब माई बाबू के दे देई थे कमाई के। अरे हमार बेटवा, हम जानत है, कुल हमार बेटवा एकदम निक निक बेटवा है। अरे, हम केकर बेटवा ही? केकर बेटवा है तू? हम मंगरू के बेटवा ही। अरे बेटवा, तू अपन बड़ा नाम रोशन कर। ला बाबू, पैसे ला, ये इतना मिले रहा बाबू। ए बुढ़ऊ का ले आब कलुआ। तो 100 रुपये देखावत रहे, तो उसी छोट होई कुछ सरवा 500 रुपये दे गवा है। अरे 100 रुपये मिले रहा, फिर बाद मिले। उ 500 रुपये दे के, वो तू 100 रुपये देता है, तो उसे छोटा है, शर्म अरे भगवान, 100 रुपये ले ले, फिर बाद मिल जाए, दे देबै। बाबू, कुछ समझा करे, अब काहे बाद में देबै? कै रुपये कमाना आज? आज कमा रहे हुए 300 रुपये कमा रहे बाबू, 100 रुपये तू ले ले, 200 रुपये भैया फिर ले जाके दे देबै, 200 रुपये और। जा बेटवा, जा, भला भगवान तोहार भला करे। हाँ माँ, आशीर्वाद दे। जा। चला जा सर। जा, जा बेटवा, तू ठीक, जात ही। ठीक है, जा। अरे राम। बुढ़ऊ। बोलिए, कैसे बदली जाता है। बुढ़ऊ, ई जब से एकर बियाह कइ दिए है ना, समय से एक लागत अब पूछे ना। ना पूछे, सही कहत है। देखत हऊ, ये नटुए बेटवा बा हमार, पैसे कमाई केतना देता है, देखा कल 300 रुपये देहेस, 100 रुपये, ज्यादा बताए हमके 500 रुपये देहेस, लेकिन ई तबो जोन है कि 100 रुपये। कलुआ कुल मेहरारू कमाई के देत बाटे। देखी, इनकर बुढ़िए बात ना है। अरे ना बाटे, आवा, आवा, आवा। हे, बताए ने, उनकर पतोहिए बहुत नीक बेचारा के चढ़ाई बढ़ा देवे जाए ने, ओकर जौने घर टूटी जाए। हाँ, चला। बहुत सेवा करत बुढ़िया हाँ, के। और का? चला रच के। बहुत सेवा करत है। हे। का दीदी? देखातू खातू ना, यहीं अपने सेवा सत्कार में बिजी रहत, रच के आवा करा, हमरे से कोरी घूम टहल लेवा करा। दीदी, जानत हऊ, अब माई के सेवा करे रहत। बैठे दीदी। तो सही बात है, सास ससुर सेवा करें चाहे बैठे हो। तू बैठे। हाँ, हम अरे बैठे, हम सहे ना, पतोह बहुत इज्जत करी थे। बैठे, सास ससुर सेवा करे के चाहे। जानत हऊ? हाँ, अब जानत हऊ, करे के तो परबे करे। अरे तो सुना, पहले हम बतावत ही। इतना ज्यादा सेवा जिन करे, उनकर से चार सौ जब सुनबू ने, तब माथे हाथ धइ के रोबू। आज तो बहुत सेवा करत हऊ। अब वो अपने मुँह से का बताई, बताई दई हो। अरे जवन कुल जगहिया जमीनिया बना, कुल छोटके बेटवा के नाम लिख दिहे हैं। जानू तू खाली से सेवा करा। आई हो हमारी दैया, हमें पता ही नहीं आ रहा। बतावे ना चाहत रहे, हमसे कुल देखत ही आज कितने कितने दिन से। आज यही हमरे सेवक फल है। जवन बुढ़िया बाटे ने, बुढ़वा के रोज लिया के जात है बाजार। हम तो कहीं जात होई खेते कियारी, खेत खेते कियारी। आजकल तो कुछ खेते कियारी तो है देखात है, उन्होंने दिन में देखा कैसन खाए खाए हाथी ऐसे मोटा नहीं, बुढ़ऊ देखा ना। दीदी। भैंस तो कुछ कबहूँ लियाए? घर आओ पहले बैठे तू तो का समझाई। कितना हम समझाई, कुछ अपने दिमाग से काम करा करा। तो नटुआ बाटे ने, दारू गांजा अब पियब छोड़ देहे बा, कमात है बढ़िया से। तो उ अब लाए ओकरे नाव कुल लिख देहे हैं। और तू कल्लू तो गएन भाड़ में, और तू गऊ भाड़ में। पहले सोचा, इतना सेवा सत्कार हम करत सेवा सत्कार करावत है इनने। तू करा। और सुन ले, हमसे ना विश्वास करे, इनसे सुन ले, बतावा हो। तोहार वैसे खाली ना कुछ होत ना है, तोहार खाली वैसे जैसे सोचत है कैसे जान ल कैसे इनका मिलाए रहबे, सेवा सत्कार हमार कहत रहे। और मर हमारे तू सब बहनी बतावत हो, अपने दुनु जने मर जी जइही, त कुल नमवा छोटके बाटे, हमसे कौने कोने जाबे। पहले बुढ़िया बुढ़वा देखा, रुक जाओ, हम बतावत है। बुढ़िया बुढ़वा पहले देखा, इतना तू करत है, उन्हन कैसे करे के ना चाहे, लेकिन कबहूँ तोहका तोहरे हाथे पे न चीज लिया के धरेन, कबहूँ धरेन? कबहूँ ना बहनी, कबहूँ ना। तोहार मन से धू ना देत कमाए के अब ना, जब कमाए के दे रहा तब पतोहू पतोहू रहू, अब नाय कमा के देता ना, अब कलुटिये होइ गई हो। अब कहत रहन, अब कलुटिये के पूछब ना, तू चाहू पूछ लूहू। पूछबू का, पूछबू त कहीं के तो हमरा हमहू से बहनी गरिया ही देखो, हमार से नाव जिन बताऊ, हम बता देते, हमार से नाव बताऊ जिन भाई। हमार मनसेधू कमाए कमाए देत बा, अब हमार मनसेधू बाप पागल है। लेकिन हमार से नाव ना आवे के चाहे ना हो। नहीं दे, हम से तो वही आपन जान के बतावत है, हमार से नाव ना आवे के चाहे। अब तो बताए देउ ना, अब इन्हीं सब हम बताए थे कैसे सेवा होत है। पैसे इतना देत अब जवन जा तू बाबू बाबू कहीं मीजे लागत है, मीजू उजू जिन। बाबू बाबू मीजे तो उनकर नजरिया तोहरे ऊपर रहत है। इतना बुढ़वा बाटे। और का तोहर फसावे बुढ़वा। बुढ़वा? और का हम सह जानत है, ओकर सब तू से का अपने मुँह सब का हुआ और बखानी। और का छिनरा है बुढ़वा। एकदम नंबर एक छिना बुढ़िया के लिया के जात ना, बुढ़िया के छोला चाउमीन देवाई दे, उ अपन वहीं रहे, उ इन्हीं एक गाँव के मेहरारू आए ना, उनके लेके अपन उड़ा रहत है। आए डगरन तब बूढ़ा कहे, "चला उनका खिया दे पानी पूरी उड़ी," अपन मगन हो जात है। मरी दैया, बुढ़ाए जाए, उन्हें भगवती लूटू कहू कुछ नाई। बुढ़ाए जाए ना, नजरिए तोहरे ऊपर बा, नजरिए तोहरे ऊपर बा, माना चाहू नाई। तोहे अपने बस में करा हाँ, वो तब से वो करावत है। अच्छा, बस कैसन होत है दीदी, अब समझे रहो, हम बताई थे। हाँ, अब सेवा करू जिन। सेवा इनकर कराई थे। दूध याद दिला दे। हाँ। वही बेटवा दीदी सुनत ना होई। देखी भाई, आवत है ना, देख ले एक दाईं। देख ले। एक दाईं देख ले। अरे, नाहीं आवत है, नाहीं आवत है। चला, ठीक बा। लेकिन अब जैसे कहे वैसे, लेकिन हमार साथ नाम जिन बताओ, हमसे जात है, चला। चला, ठीक बा। चली, हमार साथ नाम जिन बताओ। ठीक बा। आई हो हमारी दैया, हमार किस्मतिये फूट जात है। जना दीदी हरन बताए दिन ये सब पहले पहले का ये हैं, कैसे का होत है, का नाहीं। एक त हमरे पागल मनसेधू बाटे, ओकरे कुछ खियाल बाटे। तीन ठे लड़किया, 10 ठे पैदा कई के, तीन ठे बेटवा, सात बिटिया पैदा कई के छोड़ देन, कैसे का होए? आज आवे खाना मांगे, जहर दे दे, मर जाई। बताई थे नहीं, मांगे खाना। चला, ओकरे पतोहिए के भार दे है, चला अब ओकरे बुढ़वा बुढ़िया के भार दी। लेकिन इनकर घर हमें तोरे के बा जरूर। हाँ, जरूर। बिना तोरे हमरे चैन नाहीं ने। और का? बदला लेके रहा। हे अम्मा। का है दुल्हन? एक ही बात बताई। हाँ, बतावा। बुरा जिन मानू। अब माना बना दुल्हन, तो वहीं से तो हो, हाल चाल है, गड़े है। हे अम्मा, यही बाबू बाटे ना, लाज लाज कैसे बताई? अरे बाबू बुढ़ऊ सब एक का ही है। हम हट जाए क्या? ना, ये बैठे रहा बुढ़ऊ, ए भौजी बतावा। अच्छा बाबू सुन लो, तोहरा घर एक मामला है, कहाँ हटबा सुन ले। बतावा। तोहार पतोहिए ना, हाँ। देखावटी तोहार से देखभाल करत है। हाँ। उ सेवा सत्कार देखावटी है। अच्छा। उ ना उही नाटू अब कमाए लाग है ना। अब बाबू का बताई, पैसवा कमाए के नाटे उही देत है। अच्छा, तब आई है लागत नटुआ देत है। तब अब पीतन खातन ना, कुल कमाए के पैसवा उही तो देत है, उही के चक्कर में बाटेन। हमेशा उही तब हमें से 300 रुपये देहे अब कलुआ सबे रुपये देहे से। कलुआ तो एकदम से कम दे, नटुआ ज्यादा कम। कल्लू जवन बहुत उड़त है ना, कल्लुआ के लात मार खेद दे, कहत रहे बूढ़ा बूढ़ा ते ऐसन मरान मारो, कतौ चेहरा न चिन्हे आए। अरे बुढ़ऊ, ओकरे नाम जमीन थमीन जी लिखे, नाहीं तेन्हे में से खाई ले जाई। केहू के ना लिखे, तू हबड़ा जिन। हाँ, होता है असर। पहले बतावा, वो हमें से 100-200 रुपये देखावत था, कुल ले जाए के। घर में लेके रहा था। और कलुई गजब कला बनाए सा। उ कलुटिया को ऐसे जिन देखा, ओकरे अंदर बहुत कला बाटे। अरे बुढ़ऊ, अब का होए? छाड़ बादी ना, उ सोचे रही ना, तो ऐसे 400 रुपये का होए, ले बतावा। ना, एकदम खेल खेलावता। हम आपन समझे, तुमका आपन ऐसा बताए दे। अरे दुल्हन, आज हमार से एक दिमाग खुल गया। बताए दो। हाँ, हम खोल के ना चाहे तो सबके, अबे टेंशन झेल ला। हम शायद एकदम जूझत है बीमारी से। लेकिन आलू ओलू लिया खियावत तब बूढ़ा। अरे बुढ़ऊ, तो खाली आलू ये खियाए से और कौनो खाना नहीं बने खियास का? घर में राशन जर गया रहा, आलू ये चला तई देखा तई। कौनो तबे खियावत बढ़िया से तब पैसा अब खियावत ना, अब पता लग जाए। आज हमसे सुना, हमसे है ना, हम सहे से बतलात खियावत रहे ना, अच्छा। तू देखे पैसो नाटे देत रहन। हाँ। अब कहानी स्टार्ट हो, देख ले जाई, देखावटी रही। सोचे जमीनियो उमीनियो हमरे नउआ कह दे, लेकिन अब सुन ले ऐसे। हमार से जीवन कैसे अब बीते? अब बुढ़ौती होई है। तू से अपने दिन रात भी तो कुछ धाई ले। हाँ। खेत बा ये दुल्हन बेचे तब रखा बा, गाड़ी के लात मार खेत दी। हमसे तो जवन पाई थे नूने तेले में दे दे थे। तब उहे तो है, आज अपने गोड़ में टेंगारी खुदे मारत हाथ गया। अच्छा दुल्हन ये बुलाओ तो देखे कुछ खाना पीना देता है। हे बाबू, तोर से गोड़ के मार से नाव जिन बता। अरे ना, दुल्हन हमार से नाव जिन बता जा, ना तो बहुत ना, ऐसे कुछ ना होए। हमार साहब ने हमसे घर से मारी निकारी जाबे। अरे नाही दुल्हन, ऐसे तो हर से कुछ ना होए, जा, जा, जा। अरे हमार से एकदम आत्मा एकदम तृप्त होई गयो बाटे। कैसे चुप रहा, अम्मा, अम्मा, ई सब घरे घरे बात है, चुप रहा, का करबू? अरे जा, एकदम फट गयो बाटे। जा, जा, अब शांत रहा बाबू। कल हुई ऐसन करत, हमें से पता ना चला। अरे लेकिन हम आपन समझे तबे तो ऐसे एक बता दिया। अम्मा हो, अम्मा बस टेंशन जिन ला। जिन रो है। अब का करी, हमार बिटी के पतो हमरे अब टेंशन जिन ला, अब का करबू? अब का करबू, जवन होनी रही। हम तो कहब ना, छोटके बियाह कइनो तुम्हें। अब भाई कैसे करी, पहले देखी ओकर आए बड़की न माने, छोटकी के जान माने। अरे कैसे ही माने, जब कहा तो ओका फंसाए बाटे, कैसे बियाह कहा तो ओकर बियाह कइ दे। चला देखा तई। ना देते पैसवा के। हाँ, आए पैसा कुल उही के देत है। ए बुढ़ऊ। नाटू आए देखते कमात हन, ओकर देत हन, जब बियाहवा शादी के कइ देबे न, के जान ओकर छोड़ दे। नहीं, नटुआ हम ऐसे पैसो करे रे ना। अरे दुल्हन आवत बाबा, देख ले तो ऐसे कुछ कही दे, जा, जा, जा। अच्छा, हम जाते हैं, हमारे साथ नाव ना आवे। नहीं, नहीं, दुल्हन तो से नाम ना है। इतना कमाई के दे हैं ना जी, दोनों अब बतावा, देखा, अब इतनी, इतनी नोट देखा, 5500 के रही बाबू, हम शायद देखे हैं। अरे जा, जा, जा। जाता ही, हमारे साथ नाव जिन बतावत जा। जा, जा। आवा हो चली। अरे नटुए इतना पैसा कमाए हाँ, बहुत पैसा कमाए ला। तबे त हमें से 300 रुपये नटुआ देहे। अरे बुढ़ऊ, अब 300 ले का गुजारा होए? आज जने इन्ने आइन पोल खोल दी। ये तो घरे के भेद दूसरे के बतावत है बुढ़ऊ। अब बतावा, जीवन हमार तोहर कैसे चले? देखावटी आलू वालू लिए खियावत रही। चला देखा कैसे इज्जत करत है अब हमार से एक बड़ी बेइज्जती। बोला जिन, जब तक इज्जत करत कराई दे, अब का करबू? ए दुलहिन। अउबी रे दुलहिनिया। का यहाँ का देता है? नटाई फारता है। आउ पानी ओनी दे दे। पानी का तोहे दे दी जहर। कैसन बोलत बा देखत हो। अरे आज इन्हें बताई थे। लागत है हमार से घर फोरन में भोई के बाटे। का बताई? हाथ पानी ना जहर दे दे। ए पतोहिए। का आय अम्मा? पानी दे देते। का हकड़त हऊ? अरे बुढ़ी है पतोहिया, पानी पियास लाग बा। तो हाथ गोड़ ना बेले नहीं सकता, पी नहीं सकतू। अरे बुढ़ऊ का करत हन बैठे बैठे, बाढ़त हन, ले नहीं सकत हन, पानी ना पी सकत हन, हम देर तबे पीबू। आई लेते आवा। बोलत हूँ। बहुत चक्कर। बुढ़ाई दाई अब हमरे से खा लेके आवत है, पी ले। पप्पी का खाई जे। लेते आओ। पानी का दई तोहई सब का कर इकट्ठे नुपुरी जिया जा। हला पानी। अरे बड़े भाई हो। कैसन फेंकत बा? कैसे फेंकत बा? तो पीता ना का? सही के हाथ दुल्हन पे कुछ बा ना खाए पिए के? नाही बने खाए ले, इतना भूख लाग होई। खलियन नाही है, हमार पेट ना होई। अलुइयो, अलुइयो लेते आओ, भूख। कुछ नाही बाटे। जौन खाए खोए खाए, पिए खोए पानी, पिए नाही तो हमें दे पानी। अरे पिए खोए पिए। हला। अरे बुढ़ऊ, पानी उनी कैसे पिया है? पी गगा ले। ला बुढ़ऊ पी ले। हमारे लगा का बैठा है, कुछ करबा करबा तू सब की ऐसे ही? कैसे का करी दुल्हन, कैसे? जा तू दुआर पर, दुआर पहले बाहर है। अरे दुल्हन का तोहार होई के बात हो रे अंदर। और ए बुढ़ऊ, जा खेते में पहले काम कर तू खेते में। हमार तबीयत खराब हो गई। का करी तबीयत खराब बा, जा खेते में काम करी आवा, तब दवाई सवाई मिले ना, आज खाना एक अन्य न मिले, जाने रहे। बहुत मूड़ पिराता। हट। माँ बहुत मूड़ पिराता। का करी बुढ़ऊ अब, अब तो कुछ समझ में ना आई। आज पानी ना देते, खाना कैसे दें, कैसे जीवन चले आपन सहे के। पानिया फेंक फेंक देते करे, का होई गवा? अब चला बुढ़ऊ, देखा लड़के के बुलाउता, खाना वाना देत कि नाहीं, हमारे चाहे के देखा। अरे, ए पैसवा का करबू? हमें दे पैसे। अरे बुढ़ऊ, हे पतोहिया दे दे दवा। का करबा तू सब? दे दे। जवन जरूरत है बताए, हम दे देबे। जरूरत इतना ना बाटे। दे दवाई का। इतना जरूरत ना बा दवाई के। दे मूड़ पिरा दवाई का। मोरी माई। ए बुढ़ऊ। यही नाते कहत रहे पैसा चोरा के धैला के छोड़ ले है। अब का करी बुढ़ऊ, हम तो सोचे। अब कैसे दवाई वाई मतलब ले? ओए कलुआ के बुलावा, कलुआ के। कल्लू बेटवा। ए कल्लू। ए कलुआ। कल्लू। ए कल्लू। बेटउआ ना सुनत। का माई? का भय? मुँह चढ़ब चलता दवाई देवाई देता। अब्बे चलत है। का करे सु? अरे बेटवा, पानी को लड़ाई दे देखत हम, ऐसा पानी भी न मारना बताए, भूख लाग रहा है। जात है बाबू पूछे, जात है देखत है का करे सु? अरे जा बेटवा। जौन पैसवा दे रहा ना, उहो छोड़ ले गे। उहो छोड़ ले गे। उहो छोड़ ले गे? हाँ। 100 तू दे रहा, हाँ। 300 नटुआ दे रहा। उहो ले गे लूट के। उहो ले गे। हम जाते ओकरे लगे देखत है। ए कंतिया। का यहाँ करत आवत है? का तई माई बाबू टारना करत ही रे? का बात रहा? अबे तोहन कुछ पता पांग नहीं आई? का? उन्हन कैसे हैं? बैठ पहले तोहन हम बतावत। का है? कुछ तोहन आम घास पता बा? नहीं, अबे कुछ नहीं मालूम बा। इतना सेवा सत्कार कितने, कैसे कैसे हम करत हई, इतना रात दिन दौड़ धूप के पता बा तोहन? का भा? पता बा नहीं, कुछ नहीं पता बा नहीं? नहीं। तो सुने, कान खोल के सुने। हाँ, आँख खोल के सुने, हाँ। हाँ, खोले आँख। कुल जमीन, गहना गुरिया, खेत कियारी कुल तोहरे छोटके देवरवा के नाम कइ देना हमरे। ई बात बा? और का? हमरे बहुत ही क्रोध लाग है। कौन बताइस रे कुल बतिये? काहे हम केहू नाम ना बताउब, हम जाने, हम तो सुने हैं। नाम करेन, आई जा कह दे कागज मांग ले, तब जानी। हट सारे के, आज माई बाबू का ताना शुरू। चला, चला, चल। मना कर दे, नोटवा दो, मर जाई। कुल खेत बियारी ओकरे नाम कइ हूँ। और सुने, पता ना पावे, ऐसन कर कोनो घर दुआर छोड़वाई। तै टेंशन जिन ले, यही बिना माई बाबू केतना सतान सताइब, इतना सतान सताइब, रोटी तक ना खाए देब सही से। यही सेवा हम करे रहे, यही फल हमें मिले है। चला। इतना हमरे साथ ही धोखा। चला। इतनी बड़ी धोखा। जिन कर जा, और कुछ कहे जिन, जाने रहे, जाना इतनी बड़ी धोखा हमरे साथे। जब तो मैं सुन ले, पोलियो खुल जाए। छोड़ब ना तो सब हम। चला। खाई रोटी न खाए देब उनका सबके। हाँ, चल। चल। जनवाए जिन, जैसे कहते वैसे कर। कहाँ वहरिये तू जाता है? का भाई? चल, चम्मच पहले खाना खा। खा ले, तब इनका सब बतावत है। खाना लाओ तो जल्दी खाना लाओ। ए बुढ़ऊ। बुलाओ तू ना है। बुढ़ऊ। हाँ। बहुत भूख ई कुल जिन खाया, ई कुल ओन्हन भी दुख धरे है। बुलाओ तू। मचवा मुँह में ठूस ठूस खिया जावे यार। ए पतोहिया। का देत हूँ, चल रहा हूँ, नटई फारत हूँ। अरे बहुत भूख लाग बे रे। तवा खाए ले तू, इतना ना कर जुआ लिया, तोहन सब लगे दे तब खा। खाना ना मिले, चुप। अरे बुढ़ऊ चला, उन्हें खाना उना पूछे डपटत बाटे बेटा वो आज। हाँ, बुढ़ऊ चला। अरे बुढ़ऊ भुखवा के मारी पेटवा आ गेन, देखन ना ये। खात हैं। अरे अब खटिया बैठे दिन हुई नीचे चम्मर बैठे भुई। इन्होंने खात हैं। अरे नजर ना लागे। बेटवा, पहले हम ऐसे खाना खिया दियो। बैठ, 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 नीचे बैठ, बैठ। अरे बैठ नीचे। अरे देखावा दिन नजर लगा देही। तो यार। बेटवा, तू एक काम कर जाने, दाल कुल पीना, ये कुल छूटा छाटा दे दी। ए बुढ़ऊ, यार, ये बैठे। देत ही। इतना तो लैली चापे बाद बने खा ले हो तू बूढ़ा। अरे वे पतोहिए इतना दिन डबा दलिया तू पी ना उतर। बाहर चला, अच्छा, जा हटो बाहर, बाहर चला। बहुत महारत बात है बुढ़ऊ। दलिया पी ना उतर ने। अरे मूड़ बहुत पिरा। खनवा खा लेता बुढ़ऊ, तो मीजत है अब भाई। हाँ, मिजवाई थे। मीजन, मीजन नोटवा है, चापिन देबे, चलिन जाबू तू। बुढ़ऊ पतोहिए। ये बुढ़िया यही घरे कलंक है। ए बेटवा। का रे? खनवा दे दाल दे। पहले, पहले दाल पीने आवा। अरे। कुल पीने आवा। अरे मोरे। पिए, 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 देखे नहीं अरे पतोहिए, दलिए लिए बा। अरे मोरे माई। ए पतोहिए। ले, ले, पी ले। ले, जमन हो चाट। अरे माई हो। ए में कुछ बा नाई। जवन बा, उ तोहरे आँखी ना थरियात है, बुढ़ाई जाए। ए में कुछ बा नाई। अरे खा पी बुढ़ा, इतने का हुआ जाला बा। कहे बेटवा कल्लू? ए कल्लू बेटवा। ऐसे, ऐसे ताना होता सबके। आई बेटवा दे देता कुछ खाए ले, भुखिए लगा बा। जल्दी खिया के ले चल दे देता। ले खा ले, ले। दे देता बेटवा। डॉक्टरी चलता बहुत। अरे दे देता बेटवा। खाना आ गयो, खा ले। अरे मोरे माई। खाना खाबे? भाई, कुछ ना मिले। अरे, अरे बुढ़ा उठाओ। अरे खाना खाई। बेटा है बुढ़ा, खाना वाले ले। कुछ ना मिले, ए, कुछ ना मिले। कुछ ना मिले। जरूरत तो ऐसे, ऐसे दबा दे। जरूरत है। टूट जा एकदम। अरे माई हो। टूट जा, दबा दे, दबा दे, टूट जा। खाना खाई। छोड़ दे रे। खावे? खाना खावे? खावी? ऐसे लगा रहा है, काबू दे रहा है। खा के खाई जाबू। अरे मोरे माई हो। कुछ ना मिले। अरे छोड़ दे ना छोड़ा, बहू ना छोड़ा। अरे मोरे माई हो, खाई, आवा खियाई थे। ले, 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 ले। ले, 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 ले। ले, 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 ले। अरे ले रे। ये दे दे ले, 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 खाबे। ले, ले। खाबे? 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 ले, ले, ले। ले, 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 ले। ले, ले, पिलू। खाना खाई। खाना खाई। ले, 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 ले। ले, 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 ले। ले, ले। ले, दू, दू। ले। अरे भाई। खाबू? खाबू भैया? मार, मरी जाए। खाबू? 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 अच्छा, ई बतावा, खाँचत दहिया तबारे माई ना चिल्लात रहू। अरे मोरे माई। खाँचत दहिया, लिखत दहिया ना चिल्लात रहू। ऐसे नोटा तो चाकू दे भाई। अरे बुढ़वा, बुढ़वा, ई घरे कलंक है। अरे, अरे मोरे माई। हमार नटुआ बेटा। हला, ले खाबा, ले। ले, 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 मरचवा खा ले, ले। मरचवा ले, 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 ले। अरे खाना दे दे बेटवा। ए बेटवा, खाना। तोड़ी दे, अरे भाई। खाना ले जा घर अंदर। अरे मोरे भाई हो। ये तो मार दे। पानी नहीं, पानी पिवाए थे ना सबके। बुढ़ऊ कैसे दिन आ गया बा। खा ले, खा ले। क्या? क्या बेटा? आय, आय, हाँ। आय, मोरे माई। बुढ़ऊ कैसे बाबा हो गया। ला, पानी पिया दे। ला अम्मा, अम्मा। ए अम्मा, ला, आ बाबा, आ बाबा, आ बाबा। अरे आ बाबा। आ ला, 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 ला। अरे ला, ला। आ पी ले। आ पी ले, पी ले। पी ले, पी ले। पीबू पानी? आवा पिवाई दे। हला, हला, ए अम्मा, अम्मा पानी पी ला। आ बाबा, आ बाबा, आ बाबा, ए अम्मा, आई, आ बाबा, आ बाबा, पानी पी ला। अरे, अरे अम्मा, ला, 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 पी ले। पीबू? पीबू? ए बुढ़वा, का करबे रे? अरे मोरे माई हो। रोवा। मारे भाट है इतना बेटवा देखा, अरे मोरे माई हो। बहुत मारे हमार करिया, ये तोड़ दे खानवा। अरे मोरे माई हो। मोरे पिरात बा दवाई। नो, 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 नो। सब, सब, सब बुढ़िया, ये बुढ़िया, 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 बुढ़िया कलंक है। अरे बुढ़वा, बुढ़वा, मारे के, बुढ़िया। अरे हमारे बाबू के माई के। अरे मोरे बाबू। ये क्या करे आई है रे? हट, छोड़ दे, छोड़, छोड़ पहले तई। छोड़। तोरे कुल नामे लिख दे हमने। तब क्या है? ए, तोरे तो नामे लिख दे, तई तो खुशी है यार, सेवा करके हट दे। अरे, हमारे माई मारता है, हमारे बाबू तो लोग शिकार हैं, बाबू शिकार हैं। अरे बाबू, रोवा जिन यार तू। ये तो तारे को रोवत है। मुझे भौजी हो। तू तो बोलो, कहाँ तोरे नटवा धाई चापू दे भाई। अरे। मारी ना, मारी ना। ए बुढ़िया, बुढ़िया। छोड़ दे बेटवा। ए ना। सही है, हमें मत दे, हमें मत दे। चाबी दे दे, नटवा दे। अरे मोरे। अगर हमरे बाबू के छुए माई की। रोबू, रोबू भैया, रोबू। अगर तू छुबा तो का पता नहीं बाबू माई मारता ओकरे चक्कर में। अरे माई, अरे बेटवा। मार डाले बेटा, इतना मारे बा। चला बेटवा। देखा, कहत रहे ना, शादी जिन करावा, सारे बउराइ जाए। अरे माई। गटाइए दबा दे बेटवा। दवाई दे, दवाई दे। अरे, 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 कुछ बोल जी। हम लियाइ जात ही बाबू माई के, अकल्ले कमाई खियाऊ। तो ना सारे के। अरे, जा, ये जादू नहीं का आई है। जा। ए बेटा, मरचा किया कि है, मार, मार। मरचा? जो, जो लिया, जो, जो, जो लिया के। जो, जाते रे, ये नहीं कहा। जो रे, ए बुढ़वा, बुढ़वा, जो, जो रे। ओ, फिर करो रे। माई बाबू हमरे घरे आवे दे, ते अपन माई बाबू लेके। ना आवे दे, हाँ। सारे और तो आई तो मारी ना, तू तोरे माई बाबू तो मरबा ही क्या रहा? चाट दे, खत्म हो जाए। माई बाप का यार। और ये घरे देखावा ने मार दे, मरिन जाबे भगवती गाड़ू। ए, बुढ़िया। कमाई कमाई दिए कुल, अब तोका मार खेद देस, घर में से निकाल देस। अरे बेटवा। ए बेटवा, बहुत मारे बेटवा। अब की अब मार देब, नोटवा धर चाप देब, नुपुरिन जाबू। बूढ़ा। आई बेटवा। छीन ले। अरे मोर बेटवा। आवा खियाए अब ओकर जिंदगी पैसे वैसे ओकर जौन बा कुल अलगाई दे, ओकर बारे अदगमा से छाड़ दो ओकर। अब बेटवा हम तो कुछ न कह पाउब, अब तोरे सहारा बा बेटवा। चला हम लिया चलत ही। जौन पैसवा दे रहा 300 रुपया, वो कुल छोड़ ले। और ई सारे वो छोड़ ले। हाँ। बहुत नीचे का करबा, बहन बहुत हरामी, चला चलते ही, हम कल लेके माइके हम चला। जे बुढ़िया जे। बुढ़िया ते हमारे घरे आज। अब वो लादे के मार कचिया तोहार कुछ मन क्या लेबै। जे, जे। आइया नहीं ते। जातिन ने, चला अब आपन त ऐश होइ गई। चला रे बुढ़िया, बुढ़िया सारा छुटकारा मिले। हाँ, छुटकारा आज मिले, ऐसो कैस जिंदगी जी। नटगुलिया के अपने आलम खिया पिया है। ए, जाए देता है। अरे जाए दे। के कलंक रखते हैं अपने मुंह पे। रंजी नहीं हमरे घरे कब काम ना आए भाई बाबू के। आई तो नोटा दबा के मारी ना, और घर। तू तो रानी ने हम जी लेबै, उन्हें जाए दे। हाँ, हम तो अकेले जी लेबै। ऐसो का जिंदगी चली अब सोई। आहा, पंखा चलाइ देता, लाइन ये कट गई का? आहा, दबाउ तन खड़ा। अब माई बाबू चल गए तो हर दबावे के पड़ी। और का? गोड़वा दबौता राजा रानी के दबौता हो, रानी के दबौता हो, हमरे रानी के बहुतै पीराते बाटे गोड़वा। ओ मोरे रानी। अरे हमार करेजे। साइड बाटे रानी। बहुत नीक आनंद। तोका देख के दिलवा हमर खुश होत बाटै रानी, खुश होत बाटै रानी। माई बाबू के खेद देहे मोरे रनिया। आहा। आराम तो मिले कि नहीं रानी? बहुत आराम मिलता है राजा। ठीक रानी, अब चली? जा, जा, हम सोइ ली।